हे दीदी हो। का छोटका? हमार भाई बम्बई जात हन, हमसे मिलइ चाहत हन, बोलाइ ली? बोलाइ ले, का भा, तब भाई भौजाई हैं, चला जइहीं चार दिना में, तो बोलाइ ले, मिल ले। कैसे बोलाइ ले? बूढ़ा पेट फुला के बैठी हैं इन्हें। अरे यार, ई तो बतिये हमरे ध्यान में ना आई, सही कहत है तई। उनकरे भले ना लाज लागे, लेकिन हमें से एक तो बहुत लाज लागत है। हमें तो लाज लागत है, मैं भैया को अपने बोलाइ ले, मैं भैया लजाई जाए। हमार माई देख, इही दरिये हमरे बहिनी से मिले आई रही मछली शहर, दुइये परग रहा, फोन करत रही, आई तो रही बिटियवा, मिल ले, भेज दे उन्हें दमाद के। अब कैसे भेजी? अब हाँ, आई जइहीं ही, दुनो जने समधिन समधिन और बाजे लगी, जानत है हमार मम्मी बूढ़ा के देख के केतना जरत है। और का ने? तब? जाए दीदी, जिन बोलावा। हाँ, तो जाए दे, तोहऊ जिन बोलावा। मऊ ना बोलाव। हाँ, अब तोहर भाई आई जाए तोहसे मिले, और मान ल अम्मा बहरे निकलियन, ओ तो लजातिन नाई चोड़ा फुलाई के, और हमें से लजाए के परे ना। ए बुढ़ऊ हो आवत हन बम्बई, चला गन हो आई के। हाँ, तो का करबू, और दूध पियावा बुढ़ऊ के गरमा गरम। हम कहाँ दूध पियात हई? मांगत त रहत हन पतोहिए दूध दे। हाँ, दूध दे। जब पिए पिए बुढ़ऊ के गरमाए हो, त का करे होबई करे? अब क्यों नहीं दूधवा ही न देब? हाँ, जाए देबू की आजकल कितना महंगाई है, कुल हमरे से भतारे पाए। अरे चुप रहा। और अम्मा? ठीक बा बहिनी, तोहार अम्मा ना देखात हईन। अरे अम्मा, जनतू ना, 2-3 महीने से बीमार रहीन। अरे बहिनी, का भवा, चला हमरे देखावा, हमरे यहाँ दूर दूर के चबाई के रहा। आए रहे न्योता लेके। अच्छा, चला कई जनी कम परत हईन, हम आई जाब, हमार छोटकी आई जाए। तीन जने कम परत हईन। तीन जने? हाँ, अपने अम्मा के लिए आए आओ। तू चली आओ, अपने छोटकी देवरनिया के लिए आए आओ। अच्छा, चला ठीक बाटइ है। हाँ। अम्मा के उहइ तबीयतिये खराब रहा है, तब से हाँ घुट्टुर बौखिए न्योता दइ देना। अरे अपने अम्मा के रच के दिखाई दे तू, बहुत दिन ना देखे भा रहा। हला ला, अब कैसे दिखाई? कह दे बीमार हईन। का बताई, अब छोड़ फुलाए हईन। 4-5 महीना देखे भा। पता नहीं हईन कि ना आई। बाटिन रे? नहीं, नहीं हईन है। अस्पताल गई हईन का? हाँ। अच्छा, बीएचयू में भर्ती हईन। का भा रहा? कवन बीमारी बताई? कन्नी कैसन न अम्मा, उनकरे पेटवा में बहुत गैस होत रहा। अच्छा। हाँ, फुलिया वही अपने आप, और लेटरिन वेटरिन पास नाई होत रहा। अच्छा। हाँ, डॉक्टर मना करे बा, कहे से एहर ओहर दौड़ा जिन, और खाए पे तनी कंट्रोल रखा। जानत हू, कबहू कौनो नगद चीज पाई जाए, हबड़ के खाई लेई हो, भले बाद में अगझाई। त उहई पेट ओट मार तन गया रहा, फूल गया रहा। और इहाँ त अपने रान पड़ोसी एतना गन्हौरा हन, हल्ला कई देहन कि हमरे अम्मा के लड़किया बा। अरे हमहू इहे सुनत रहे, गउँवा में गए रहे, सब कहे कि इनके बूढ़ा के लड़किया होई, अब हम पतिया। तब बतावा, इही के नाते तोहे बतावत ही ने। अब जेकरे पेटे में गैस रहे अम्मा, लेटरिन पास ना होए, मनई पेट फूली आवत है कि नाई? हाँ, त मनई के लड़की होई। हाँ, अब का हमरे अम्मा के बुढ़ाई दइये लड़के होवइया बा? नाही बहिनी, तब रच के दिखाई दे तू, हम देखित कैसे। कहत ही बीएचयू भर्ती हईन त तोहऊ जबरी करे हऊ। डॉक्टरी में हईन। चला जा, यहीं त बोलाए लेब तोहई। अच्छा ठीक बा, तब काल दूर दूर के चबा बदे आवत जाऊ। हाँ, हाँ, चला आउब। हाँ, तब हम जाई। नाही त माज ने तू काहे न अम्मा? का बहिनी, हम ही माजबऊ का? तब का पूछत हऊ जाई, जाबू न त का करबू? ना जात है मुना, काल दूर दूर के चबाए पठाई दो। हाँ, नहीं त बैठे। अउबई, अउबई। भूत परेत दई देथिन त के जाए। एतनी भूतही परेतही हईन, पूरा गाँव सन्नाम बाटइ कि भूत परेत देथिन। हे दीदी, हम ना जाबई हो। देखा जाऊ त चट्ठे ऐसे छिरिक दिहू ना। एक त टीके टाके को में एतना होत है, और उही बहाने टीक देही, का नहीं अउबू जिन टेका, हेंगे टिकही, हेंगे टिकही, सुहागिन मेहरारून के, और लाई देथिन ना, ओकरे ऊपर गुड़ दई देही ना, पेड़ा ओड़ा मंगाई, रची मनई खाए त मजा आवे। और 17 घंटा एक्के दरे बैठा रहा, हमार गोड़ जाम हो जाता। जा जिन जाऊ। हाँ। का करे जाबू? नहीं, चला जाए, अब इतना नेवता देहे हईन है, भगवान के बात न हो त जाबई न करित। हाँ। अब देवी अवसानी माई के बात बा, जाए के परे न। नहीं त कहीं पूछबो नहीं। हाँ, त जा बूढ़ा घर में होइहीं, उन्हें चाय पानी दे। कम से कम बूढ़ा के न सोचे, त अपने देवरवा के त सोचे। ठीक बा दीदी, जात है, दई दे बनाई के बूढ़ा के। हाँ, तीन ठे ननद बाइन, हम मनावत है एक खौर न होई जाए, नहीं त हमार भतार त खाली अपने माई बाप के लड़किन के बियाह ही करत करत बुढ़ाई जाए। और कहना, बियाह में बहुत खर्चा होत है। हाँ, एक त सही लजाते नाई बूढ़ा बुढ़ऊ, दिना रतिये रोमांस चापे रहते नहीं सह के। हमार तोहार जवानी ढली जाए, इनकर सह के न ढले। हाँ दीदी, सही कहत हो। हाँ, जा चाय पानी दे, हमरे त लाज लागता कि मुँह तोपि लेई, केहू के देखाई ने। अब आ केहू जान जाए, पूछे लागे त का बतउबै? ये सब त कहीं होई त कुल उनकर देन है, आपन देन नाहीं समझतेन। बौरान रहत जात हन। नैहरे वाले हमरे कई दिन से तरसत हन मिले बिना। माई आए के परोसे चली गई, वैसे जब भी आवे एक दाईं आइ जाए। माई आइ जाए त कहीं, "तोर माई त आवत है, यहीं बैठ के खात है।" सोवइ लागे बेचारी त हइसे फैल जइहीं, सोई न पाए। हे अम्मा हो, आवा चाय बनाए है, पी ले, नाहीं जुड़ाई जा, फिर से गरमावे के पड़ी। अरे दुलहिन, आवत है, अब डोलत डोलत आउब के भाग जाई दौड़ के, दौड़ के आई पाउब का? हे अम्मा हो, बताई बूढ़ा आई रहे, उनकर हियाँ आज पूजा रहा। त पूजा पाजी हवै त गई होतू, उनका पठाई दे होतू मोटका के। दू दू जनी हऊ, जाई नाहीं सकत हऊ हमरे बदल पे। तोहई पूछत रहिन। पूछत रहिन त कह देतू बीमार हइन। हाँ, कह त दे रहे बीमार हइन, डॉक्टरी में हइन। हाँ, त भले कह दू। हम ई कहत रहे दुलहिनिया, हाँ। तनी बेटौना से कह देते, पानी पूरी लेते उते, हमार बड़ा खाए के मन कहता। हम ना जाबे कहा पानी पूरी लियाए बदे, जा तू कह दे। अब हम कैसे कहबे, जानत हो हमरा लाज ना लागे, अपने बहाना मंगाए ले दुलहिन, हम खाए लेबे। बहाना मंगाए ली, पेट त फुलाए हऊ है। अच्छा देख, तोर देवरवा या ननदिया कुछ भी होए, लार चुआए तो तोहनहीं के ऊपर चुआए, समझे? जवन चीज मन कहे ओका खा ले चाहे। हाँ, खाई ले चाहे। तोरे बेटवा के भेज देते, सोना से कह दे, ले आई। नाही, बेटवा के जिन भेजा, तू अपने बहाना बोलाइ दे। ठीक बा, बोलाई देता ही। नहीं तो मोटकी से कह दे, मंगाई दे, उ बड़ी जीभ चटाकी बे, ओकर कहा करे। ठीक बा। हाँ, इनका सभी के एक चीज का खाए के मन कहे त कुछ नहीं मंगावत जातिन। अब हाँ, इनके सबके भा होत है त बहुत कहतिन, "हे लियाऊ, भाऊ लियाऊ भाई, का करी ना हमारे ले।" इनके सब के नाहीं होता है त जौने हमरउ ना होए, ये सोचत हन। इनकर सब उमर समय तो होबे न करही। बोलाऊ का अम्मा? अरे बोलाए दुलहिन, एक जनी हइन झरझराए के गइन, देखत हऊ का करी, का कही तोहसे। अब का करे तू बहरवा निकरि आऊ है? इहे बोलाए से चाय पिए बिना चली आए, केहू ना आए रहा दुअरवा। केहू ना आए रहा, वहाँ जे आए सब देखे, पता बा, पड़ोसे के बूढ़ा आए रहिन, उनकरे हियाँ दूर दूर ये चबाई जाए, आए रहिन सहेजे, त कहत रहिन कि पूरा गाँव हल्ला भवा बा कि तोहार बूढ़ा प्रेग्नेंट हइन का, हइसे जिन करे। अरे दुलहिन। सोवत की नाई लजानू है। अरे दुलहिनिया, उसको छोड़, हम का कहत हई, हमार पानी पूरी खाए के मन कहता। पानी पूरी नाई, आग खाए के मन कहता। कह दी क्या तोहरे बेटवा से, लजा, मरची लजा, कौने मुँहे जाई कही तोहरे माई पानी पूरी खाए के मन कहता। तो का बेटवन ना जानत हन का लड़किया होइए बा? हाँ, तो लड़किया होइए बा, तो कंट्रोल तो रखा, एक ही होइए बा। 8-10 लड़किया होवाई ना, उहे बुढ़ाई देंगे पानी पूरी, जना नौजवान हो, एकदम जाई खुशी खुशी कह दी, बहुत खुशी की बात बा जना। तो का करी, तू सबे नाहीं होवावत हऊ तो हम ना होवाई? हाँ, तो हम सबे होवाई, उमर समय साल 2 साल बियाह नाहीं भवा, तुरंते होवाई दी तोहरे की नाहीं? तोहार 2 साल होइ गवा, छोटका के 1 साल होइ गवा, तोहार मोटाई के मारा लागत होबे न करे। काहे ना होए? समय होए तब होए कि तू तो होवावत हऊ ना, हमार कौन जरूरी लाग बा? जब भगवान देत हन ऊपर वाले तो लेबे करब हाँ, ना। भगवान देत हन। कौने ओरी बान भगवान देत हन? तो का करी, ओका मुआई देई क्या? मुआई देई चली क्या? सफाइया कराई देई क्या? हाँ। हम पाप अपना लेब, जानू कि नाहीं? पाप अपना लेबू तो नया नया रहा बताए हो तू, आजकल दुनिया भर एक दवाई फैला बा, तोहे इतना गर्मी छा रही, ठंडी में रजाई में सोवाई का दे एक लगे, तो तू फुलाई लिहू। हम खुद ना जान पाए थे, तोहे का बताई देबई? हाँ, का बताई दी? दुनों जने अलग अलग सोवत रहन, त जाड़ा में सोचत रहन कि जड़ाए, एक्के लगे सोवे लागन, का जरूरत रहा आफत मचावे के? चलाई तोहसे तो बोलब बेकार बात। हाँ, ई कौनो उमर समय है? ओहर बेटवा पतोहू के ओहर अपने, आ छोटकी कहत ताटे ओकर भाई जाए वाला रहा, मिले चाहत रहा, आवइया रहा, का कही बोलावे की, आई जाए भाई तोहे देख लेता। बोला ले हो तो हमें घर में बंद कर दे हो, तू कह दे तू नैहरे गई हैं। हाँ, हाँ, कैसे कह देम नैहरे गई हैं? मिल लेतेन। मनई आए इतना दूर से, तू बुढ़ापा हऊ, तोहसी न मिले, घरे गार्जियन हऊ, ऐसे ही चला जाए। नकुरा कटाए के धई ना हन, देश पूरा गाँव देश गन्हवाए हइन है। बूढ़ा के जना हम कैसे उतारे कि उनकर पेट फूलब गैस भवा बा। आ कितना दिन गैस ये भर है? इ त दिन बेरो बेर और तने। कह दे तू मोटान हइन, पेट वैसे उनका निकर आई। हाँ, गोला भवा बाटे, जनात नाहीं जना। कहि दे, तबीयत ठीक ना, उलरी हैं, उठ ना पावत हैं, रजाई से ओढ़ लेत, अउ मुँहे से बतियाई लेत, तख्ता पलार देतू। ई कौनो चोरावे वाला चीज नाहीं है कि चोराई लेबू। अच्छा, जब होए त ना जनही का सब? हाँ, जब होए त का करी जनही? त हल्ला कइ दी जाए, गाँव देश हल्ला कइ दे। कइ देतन ना। हाँ, कइ देतन ना। कइ दे। तोहई कवन लाज बा? हमार भतार ड्यूटी पे जाए, का हो, तोहर माई प्रेग्नेंट रही, लड़किया भा तोहरे सुनत ही। हाँ, तो कह दे, यहाँ भवत का भा, कौनो चोरी क्या? चोरी क्या? ए, ई कौनो उमर समय आ, चोरी चोरी करे हऊ? कहो अम्मा, ई बतावा, जब हम बियाहे का आए रहे, तू हमसे मिलत रहू है, दो तीन दिन भरा तोहसे पूछे रहे, तू तो कहू ऑपरेशन कराए रहे। अरे दुल्हनिया, ऑपरेशन कराए रहे, जानत है, दूरबीन वाला कराए रहे, सही नाहीं भवा। का करी? दूरबीनिया लइके बंद कइ देहे होए डॉक्टरवा। हाँ, उ नसिया फूल आवत है फिर। तोहे क्या पता, बहुत जने के लड़किया होई गे वैसे। अब का करी, ओकरे ऊपर जाए कंप्लेंट करे? बुढ़ऊ चला गन परदेस, नहीं त वहाँ बताए होई तो नहू के। तबे त ना अउतन मुँह देखावइ गाँव में, 2 साल से अउतइ नहीं है। अम्मा, तो हूँ परदेस चली गई हो तू, तब गाँव में रुकी हऊ है, सोचत हूँ के सम्हारे। हाँ, तो वहाँ के सम्हारे, सही बात है, वो तो हम सबे ना सम्हार पाऊ, बोलाए देत ही तोहार बिटिया, आवत तोहे उहइ सम्हारे। काहे, तू सभी कहाँ जात हऊ? जात हऊ नैहरे का? नैहरे जात हऊ का? जा, दुनू जनी नैहरे चली जा, हमार बिटिया सम्हार दे। तो बुढ़ाई दाई हम सब आपन देखी, तोहे बुढ़ाई दाई चली सेवा पानी करे, गोड़ दबाई। कब देखे के बा? तू बनऊ खियाऊ, वो बनही खियही, तू माजू सैतू, गोरू चौओ देखू, हमार बिटिया हमार सेवा करे खाली बैठ के हमरे लगे दिन भर। जा, जब हल्ला करे, जा अम्मा खिए, जा दूर दूर की चबाई आवा। हम ना जाबई, वहीं जाबई तो सब चार मेहरारू रही, बैठी रही, कुएं खोदिहे नहीं पोरही, दुनिया भर परपंच करही। हाँ, अपने बड़ी लजात हू है, तब का फुलाई लिहू? कहीं बुढ़ाई दाई इनके लड़के होत हैं। अब हम सब कौन मुँह दिखाई 10 जगह? हम सब जब हमसे सस कहीं तोर बूढ़ा 3-4 महीने से गायब हैं, भीतर आ नहीं। अब अम्मा गजब, तू 3-4 महीने से बहरे ना निकलत हू, गोरा ना जात हू। दुलहिन बलहिन भई हऊ, हम सब बूढ़ बुढ़ापा दुआरे मुहारे टहर टहर काम करी, और तू गौने के दुलहिनियन की नाईं घरे में बैठी हऊ फुलाई के। अब बस करा अम्मा, अब जिन हो। अब ये लास्ट है रे दुलहिनिया, अब 3 साल से लास्ट कहत हऊ। ए ननद, इहाँ आवा। तो जब भगवान देहे जातन तो का करी? इहाँ आवा। छोटकी ननद ये बोलावत ही ना, बिंदुआ के। वो का करे वो? हाँ, का करे वो? कहत हऊ, अब बस, अब बस। इतनी नान नान ननद हइन्या। अब इहाँ आवा। बिट्टी। बिट्टी। अब सब हमरे हिये पूछत रह गई रहिन त सब कहे, "केकर हइन जेठानी, तोहरे बिटिया हइन का?" और हम कहे, "हमार ननद हइन।" अब तो देखा। भले कहो, ननद हइन त का भा? अब लख हम सब होवाए होई त इतना बड़ा बड़ा लड़किया भा होतेन। और तू बुढ़ाई दाल एका होवाऊ, आ दीपका टहरत गुल्ली डंडा खेलत ओका होवाऊ, और जवन चार देवरान जेठान है, उ छोड़िन द, बिटिया तीन ठे बाइन। अब बस कर अम्मा, अब जिन होवावा। हाँ, अब ये लास्ट है, अब कभौ न होवा। अब तू ऑपरेशन करवाए दो। हाउ त कैसन फार चीर वाला होत है ना, वैसन करवाए दो। अब सियवाए देबै। सिवाए दो। हाँ। नहीं तो थैलिए निकरवाए दो। हाँ, और का, साफ करवाए देबै थैलिए। हाँ। जा, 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 केहू आवत, भागा, भागा अंदर जा। वहाँ से मुँह तोप ला। का मुँह तोप लेबै? इनका त कौन जा ननद रानी, अउ ठीक हऊ? खेलत पोलत पड़ी हऊ? अब तोहरो बियाह हम इनके करे के पड़े। तू सबे त जिए के बवाल हऊ जा। हम सब बुढ़ाई जाबे, सब टनटनाई रही हैं। बढ़िया इन्हें। छोटकी! हाँ दीदी। चल आउ, चल दूर दूर ये चबाई आई हम तई। ठीक बा दीदी, चला, चला। हाँ, कह देबई अम्मा बीमार है ना, तहूँ उहई कहे। इन्हें तई दूसर बताओ, हम दूसर वही में पकड़ी जाई। नाही, कह देब अम्मा बीमार है, बुखार भर रहा, मूड़ पिरात रहा। हाँ, कह दे पेटवा मन करे गैस बाटे, रतिये भर दोई दाई मारत हिन। और सुन, कह दे अबे बाइन नाई घरे, बियच्चू बाइन। हाँ। हाँ, नहीं त कहीं सब मिले भी नहीं, जैसे अब जान जाइए ढेर हालत खराब बा, सब चाहे मिले भी न ना, और जब मिले आई जाही जान जाही। और कौन? हम त ई टेंशन में हई, त अबई चोरावत हई, जब लड़कवा होइ जाए, कह देब हमरे भरा, नहीं त कह देब तोरे भरा है ना। हाँ, अपन बहाना मार देवा जाए, तब तब देखा जाए। चल। चल। अपना ना जाता ही नी डर के मारा ना, हाँ। कि सब जने वही पूछिही, खोद न पोर करिही, का बुढ़ा दइहे, बौरानू ई ऊ, अरे है तू ना? पूछबे करही। पूछिही त हइये, और तहू फोन कइके अपने भाई खरा के दे, आओ। ठीक। बहाना मार दे, चल। झिल्ली नाई लिहू का छोटका? नाही दीदी, झिल्ली त नाई लेहे। झिल्ली नाई ले हऊ? नाही। तब केथम धरबू, हेतना लाई मिल जाए त? हेतना तोय थोड़ी न देही, रचिक देही चबाई भरे के। हाँ, भुलाई गई रहे के करे हियाँ चलत ही है। केतनी मिर्चू खाइन। ए, हेन देही कोछा में हेतनी रचिक, उनकर अजुरी देखा तू, एतना ही उठत है। और 10 घंटा वही चबाई के पड़े, और सब लखिहीं टुकुर टुकुर, नजरिया देही, पेटौ पिरात है। नाही, काहे पिराए, हम त भका भक चबाई लेबै, बस कोर्री रहै, मेहरान फेहरान ना रहै। हे, अम्मा के पतोहिया ना कहत रही कि चाउर उर देथिन ना, नाप नाप देथिन। और का ना, नाप नाप देबे करथिन, तेलो नाप के देथिन। चल, उहूँ मिलिहीं त बतियाए लेवा जाए, आपन हाल चाल लइ लेवा जाए। आवइ नाई देतिन, नहीं तू अउबइ करत। और का ना, आवता आपन मिलत। अउ एहर बेचन हम जान के नाई जाता ही रे, जानता है, अब हाँ, हम जाब उहउ आई जाए घरे त अम्मा के। हाँ, पेटइ देख लेही अम्मा के। अरे तोर भैया, ए हो। का? इहाँ आवा, बुलाइ के कहि देई, घोंघट लइ ल्या। हमार भतार आवत है त नथुना देखावत हू, अउ मुस्की जिन मारा करा। का हुआ है? हे सैया, हाँ। तहार माई बोलाइन है। केथा बिना हमार माई बोलाइन है? बजारे जाए के रहा, कुछ सामान लियावे के रहा, कुछ खाए के मन कहता। इनकर तऊ रे के लाग रहा, तऊ कहाँ तुन्हन गउँवा में जाता है? जाता ही हम अम्मा किए दूर दूर ये चबाए राहुल माई किए। और कैसन आज तुन्हन दुनू मिला एक्कै में एक पहिने है, हमरा उही मैच करता। त रतिये के तोहसी कहे रहे ना मैरून पहिने, तू बड़ा कलर के ख्याल रखत है यार, जवन पहिनी तू ही कलर के झट से रे लेत है। बुढ़ान जात ही, लेकिन हमार तहार प्यार, लेकिन तोहरे बाबू के न्याय प्यार ना रहे चाहे कि बुढ़ाई जाई ले बेटवा पतोह हुआ जाए तो लड़किया हो आवे। असरिये तो नहीं रहे। हाँ, असरिया बात है ये तोहरे में असरिया। तू कम बाया का? तोहार बस चला होत कब के फूल गई होई। चल ला जिनकर जल्दी से जाए के आओ। हाँ, हे सैया, ई कहत ही अपने माई के यार हरका, ई कुल उचित समय ना है लड़किया हुआवे के। अब हम काव हरकी लड़किया लाग हई, हम न उनकरे आगे त काव कहब? अच्छा, पूरा गांव देश गन्हान बजाना हम तोपे अही, अब हम हल्ला हो जाए तो हम अउबा जाबा। इहो हे आदर्श, सुनत ही तोहरे भाई बहिन आवे वाला हन, तो तोहे कैसन लागे? तो का दिक्कत हउए? जना गाँव भरे में केहू के लड़किया होता ही ना है। अरे तो हमारा सब एक नंबर आए कि वही नंबर आए रही? तो जना हमरे बाबू से तोहार नंबर आए। ई नदिया गाड़ा कैसे बोलत है? ओइसे तू बोलत हऊ, हमरा सब एक नंबर आए, जना हमरे बाबू के लगा जाबू नंबर आवे बिना। हाँ, तो हम बाटी ने। और रुकी ही तब न हमार तोहार नंबर आए, ओही सब धुने हन जब। ई कौन बात हऊ रुकी ही? जना नंबर लाग बा सबके एक जने करावा। तबई कही काहे केवड़िया चरचरात है, यही नाते चरचरही केवाड़ी लगाए हन, जौने बेटवा पतोह खोलई, त पहिले आधा घंटा चरर चरर करई, जानी जाए तब दुनो जने आपन पोज बदलई। त जा। चल रे, हमसे चली चबाई, तो बोलिए अपने मइये बाप कोरी से। हाँ, चल। आओ। का रे मम्मी, का बोलावत रहे? का बा भैया? का बोलावत रहू, कुछ लियावे के बा का? अब कैसे कही कि कौन मंगावे के बा पानी पूरी? जाए तो कुछ ना लियावे के बा बेटवा। ये चाय पत्ती आ रहे खोटे, हम कहे कि जाते चाय बनाई के पी लेबे बढ़िया। उन्हन तो कहत रहिन मम्मी कनी क्या कहत रही दुकाने जैसे। अरे उन्हन हमार कहबे नहीं करतीन, कुछ सुनबे नहीं करतीन, का बताई? उन्हन से कहा कुछ मंगाई दे, कुछ मंगौबे नहीं करतीन, कुछ ना लियावे के बा, जाए दे। बदनामी करावत हऊ और का? का बदनामी जहाँ जात है सुनत है, भैया तोहरे भाई आवे वाला बा, ई होए वाला बा। अब बुढ़ाई दाई तू लड़किया हो आवत हऊ, निक लागता? अरे अब तू सबे हो आवा भैया। जब तू रुकबू तब ना हम सब हो आऊ। अरे अब का कहत ह, गाँव भर कहते रहे, अब तो हम कहे लगा ये गउँवा भर ये कहत बाटे, जब तू रुकतई ना हऊ त हम सब का हो आई? कुछ लियावे खोई त ही लागे बताई दे। बाद में जिन कहू। नाही, ना लियावे के बा। तब झुठवा हमें जिन दागा करे के माई बोलाएस, बाबू बोलाएस। पानी पूरी लेतउ तो ना। हाँ, पानी पूरी लेतउ तो ना। अब ला कुछ ना लियावे के रहा, वहीं जीभ चटाकी होइ गई। कहिए से कहत है दुल्हनियन से मंगाइत मंगाइत बहाना कइके, ना सुनत हइन तो तू से हमार है ना सुनबत का दूसर के सुने का? रुका, छोला चाट लेहे आवत है और था इमली लेहे आवत है चाटा। हाँ, लेहे आया। बढ़िया हुआ। चला जना दूर दूर ये चबाए लेत गए, और कैसे केतना जनी रहिन, हम ऐसे तरेरत रहिन देख देख। का तरह दीदी नजर लगा दही, पेट पीरा तो। अरे सुनीता कम्मा तेज पगलान रहिन, कहत हइन, "अरे तू सब गहना गुरिये नाय पहिने हऊ बहिनी, नकली पहिने हऊ, दुलहिन बलहिन हऊ, जौन हम सब कनवा में के नकली पहिने हई।" और तोहरे नथुनी के कैसे कहत रहिन रमई के अम्मा? और कौन कहत हइन, का पहिने हन नथुनी है? अरे ई के आवता? दीदी कैसे अचानक आई गईन? फोन ओन नाई करिन। अरे दीदी, आवा बैठा। दीदी फोन ओन नाई किहू? तो ऐसे फोन में ना उठत रहा। अच्छा, उठावत नाई रहे का? तैयारी बा तोहार से के? नाही। कैसे लगाई? हम कहे कैसे नेकुरा कुरा फोर ले हत गब। नाही, नेकुरा कहाँ फोर ले है जीजा, तो हऊ गजब बाया। गई रहे हम सबे दूर दूर ये चबाई। अच्छा, हम कही भैया लाल लाल खून गिरता, गरेन छठ पूजे। हाँ, तोहे ढेर। अब मेहरारू के एक्कौ छन छोड़ता नाई, संगई संगे लियाए रहबा। आज का करबू, मेहर भसा है न। हाँ, तब का, मेहर बसा था बई के हन। अब मेहरारू हमार हव तो दूसरे के भरोसे काहे छोड़ी? तब चपका रहा। पानी उनी लियाओ जो। ठीक बा दीदी, पानी उनी लेके आ। हे भौजी, बा मम्मी कहाँ बा? बा मम्मी का भा, बतियात ना रहू का, हाल चाल ना लेत रहू फोने पे? लेत रहे, पूछत है। पानी लियावा छोटका। कहो के मोट के जात फुलाए के? भौजी, केहू के लड़किया होई का? अरे नाही दीदी, केकरे लड़किया होवइया रहे, केहू होए, रान परोसी जानत हउ टहरत रहथिन, परोसिये काई होइहीं ना, उ तेल नून मांगई, मरचा फरचा। अच्छा। ले। परोसी तोरे घरे में से निकलता? हाँ, आवत जात रहत हैं जीजा, जानत है नून मरचा केहू घट जात है, मांगई फांगई चला आवत हैं। अब का कही कि तोरे सासू के लड़किया होए। आवा, आवा दुलहिन, पनिया लियावा। ला दीदी पानी। ला दीदी पानी पिए, जीजा तोहऊ पिए, पेड़ा खा ले। खा लेत है पेड़ा। तू बहुत सबे, अरे चबक के खा, लजात जाता है, ना, शुगर बा का? शुगर उगर ना बा, कहबू कि ललचाए हन कुल खा ले। नाही खाता हला, लेता काहे ना? ला। बस। पहिले आवत रहन, ले भका भक, ले भका भक मारत रहन, अउ अब देखा। आज त मिठाइये उठा लेत रहन ना एक ही। हाँ, शुगर के बीमारी होए। फोन नाई करत गऊ, अचानक आऊ है, सब ठीक बा ना? हाँ, सब ठीक बाटे। अच्छा, जीजा? हाँ। तोहर माई ओई भले हईन? हाँ, सब ठीक हैं। तोरे हियाँ सब ठीक बा? हाँ, सब बढ़िया ही बा। हाँ। वही अम्मा रहीन ना, त कैसे मिलबू? अच्छा। गई हईन हॉस्पिटल। फोन कई के आवे चाहत रहा। हाँ, फोनवा दीदी लागत करे रहीन अम्मा वाले, उठाइन ना न हो। हाँ, करे रहे। हाँ, चला पानी लेके जा, बूढ़ा कहि दे तोहार बिटिया आई बा, बताई दे। ठीक बा। कतौ गई हैं का? हाँ, गई हैं, थोड़ा तबीयत खराब रहा, पेटवा में गैस बा कन्नी कैसन फूली आई बा। हाँ। त उहे कतौ गई हैं। अच्छा। हाँ। तब कब आई ही? देखा बा, आई ही तू रहा। ए जीजा। का? रची कुछ बात करे के रहा इनसे। हाँ। तू चला हा उनसे मिलता काहेन तब से हमरे हाँ, ठीक बा, कइले हम जात है। हाँ। हे दीदी, एक बात बताई। बतावा। वैसे बतावे लायक त बा नाई, तोहरे मम्मी के लड़किया होवइया बा। बुढ़ाई त ना पगलान रहत, लड़किया होवत हैं। तब का, बौरान हइन, इतना छोड़ फुलाए हइन है। जाल भौजी। जाए तो देता ही है दीदी, लेकिन अब देखा तू आऊ वही जीजा और नीक नाते काहे ना आई। सही ना बताओ भौजी। नहीं ताना मारती। हाँ। अब चला जाते नोनहु तोहरे बूढ़ा से कह देते न अगर, त हमेशा कहतीन कि ना तोर माई त बुढ़ाई दाएं लवावता। हाँ, सब ताना मारते हैं। तब आजकल के देवरान जेठान देखत हऊ केहू के होतिन नाई। नाई। हाँ, और सब कि नाई, नाई, हमें कहे के त कहिन देइत, मजा सब लुटतेन, चाहे त तोरे घरौ बताई देइत, सब तोहे ताना मारत, लेकिन हम ओम्मे के नाई है कि आग लगाई। अगर मेहररुए चाहे इज्जत बनावै, मेहररुए चाहे इज्जत बिगाड़ै। आ परोसे क अम्मा उम्मा आई रहीन है, सुमन चाची ओची सब मिली रहीन, वही गई रहे दुरदुरिये चबाई न, सब कहत रहीन कि तोहार अम्मा देखात नाई है। एक तो जब से उनका फूला बहरे ना निकलत हईन। सही ना बताई भौजी। हाँ, तब का बताई? जा मिल अंदरवा बाइन, सुन, बताऊ जिन उनका। नहीं, ना बताई। हाँ, अपने आदमी जिन बताओ, कह दू नाई बाइन, नहीं तो का कहीं। ठीक बा। हाँ, इतना फूला जवन पीछे मस्काई ना, मम्मी नहीं रही। मम्मी रही का? तब का? अच्छा। वो नहीं रही। ना, चाहे मुँह तोप गई रही ना। हाँ, तो मुँह जान के तोपे रही, सोचे वही के आई है। और जान तू लड़के फड़के होइए रहत है, त धाई धाई पेशाब लागत है ना। हाँ। वही जात आइन करई। उ त हम बहाना मार देहे कि केहू मांगई आए बे नून मरचा। बाजी जा बैठा है, तू जा मिल ला, और दुई कवर खाए ले निमोना सिमोना अबे खाए के आए हैं। खाए के आऊ है? त ठीक बा दीदी, जा अंदर में मिल ला। ठीक। अब लिया चली। रुक, अच्छा। ए छोटका, तू चला, चला। हाँ दीदी। सुन, हम जाता ही ना, दीदी के मिलाए देब अम्मा से, और तय देखत रहे। अगर जीजा यहीं यार, त हमें हिंट मारे ना, "आई गई, आई गई, आई गई, चिरैया आई गई", ऐसे हड़हुड़ हड़हुड़ करे, हम जान जब जीजा आवत हन, तब वहीं से भरे निकली आउब। ठीक बा दीदी। नहीं त अम्मा के लगे मिल लेही त कितनी बेइज्जती होए। तो और का? हाँ, त यहीं रखावत रहो, बैठी रहो, हम जाता ही ना। ठीक। आवा दीदी, यहीं खड़ी रहा ना, बुलावत ही। अम्मा, हे अम्मा, यहाँ आवा। का भा, केहू आए का? ई का? बिट्टी आई गई क्या हमार? हाँ, कब आए हैं? अब आई, कब ते आई। अच्छा, भले करू आइ गयो। हम फोन नहीं करे वाली रहे कि चली आओ। ई का फुलाए मम्मी, बुढ़ाई दाई तई? अब तोहूँ इहे कहत हऊ, इन्हन तो कहते ही रहीन, अब तोहूँ हमार होई के कहत हऊ। हाँ, तो सबही तोहई कहे का? भौजियो के होए देबे, से तहिन हो, तहिन हो। तो भौजी होवते न का मना करे है क्या भौजी तोहरे? हाँ, अच्छा, ई बतावा दीदी, जब ये रुकई तब न हम होवाई। हाँ, तब। ये नंबर खुदई लगाए हैं, देखत हऊ बे नान नान हइन। अब तै जिन होवा मम्मी, अब भौजी के होवे दे। नाही, अब ना होवाउब बिटिया, हम का जानत रहे होई जाए। हम तो अबे तोहे बोलवइया रहे कि अबू हमार सउर संभरबू, ये सभी का संभरी। और दीदी, इतना तोहे फोन करिन, काहे उठावत नाई रहू? कहाँ, फोनवा हम साइलेंट में करे रहे, हम सोचे कि पान दे लगाए रहे। एक मारा स्विच ऑफ करके रख दे है, चाहे जेकर फोन आवत रहत दिन भर। के उठे बैठे 10 दाईं, धुने रहत जात हन। देखत तू सोचू मजाक करत है, फुलाए हन कि नाई? होवइया बता। जाई? नहीं, जाबू ना तो का करबू? दीदी हो, जाए दे, जीजा जिन कहू। नहीं, नहीं। नहीं तो हमरा उसे बेइज्जती होए। कहीं का सरहद तू से ना हुआ बता हुए पगला नहीं। और कुल छोड़ा, तोहरे मम्मी के कितनी बेइज्जती होए। हाँ, गउँवा में जइही तब। हाँ, तब। और पापा तोहर पगलान रहे ना, फुला के चला गन परदेस। रहबू कि जाबू? रहबे, जब मम्मी को कहें तो खोए को कहबे करी। अच्छा, सम्हारे भी नहीं हो? अच्छा, तो पहिले से जब बतियान रहिन, तब का कहत हइन कि तैयार है बिटियवा? तो का फोनवा ना उठावत रहिन है? तब जीजा के ना बहाना मार के भेज दो जाए। हाँ, कि नहीं? भेज देबे। हाँ, भेज दे। अब ओ ही टिका रही तब। आवा चला जीजा के लगे चली, कह दियो जाए ना, तू रह आपन सम्हारू, होइ जाई ननद और देवर होइ जाई आपन खेलाऊ, तोरे भाई बहिन होए, कौन सोहर फोहर गाई जाए कि नाई? हाँ, बाद में तो हल्ला हो। आवा चला जीजा के लगे चली। हे हो। का हो? तू जा घरे। हाँ। मम्मी से मिल ले, तब आउब हम। अरे तो पहले बताए होतू, झूठा ही हम 1.5 घंटा से बैठा है, अगोरत है। अरे तो का भवा नंदोई बैठा है? अब तू जा, अब कई दिन ले बैठा रह, रहै के होए त रहा, लेकिन गेहूं सेहूं में जानता है खाद फाद छीटे के होए। नाही, हम रहे होए ना आए है, हमरे इतना टाइम ना बाटे है। चला तब हम इन्हें चार दिन पहुँचाए देबै। पहुँचाए देबू? हाँ, पहुँचवाए देब। हाँ, बोलाओ जिन ना, अब अउबो न करब हम। नहीं, नहीं, पहुँचवाए देबै। वैसे हमें लागत कुछ खिचड़ी पकत रहा का घरा में इतना देर से? नाहीं, पकत नाहीं रहा। अरे, उहै अस्पताल गए रहिन, वीडियो कॉलिंग के बतियात रहे हैं। तो हमहू के देखाए दे होतू का भा का ना है। डॉक्टरवा भाई फोनवा कटवाए देस का, तो फोन अलाउड नहीं है हॉस्पिटल में। हे, ज्यादा बीमार हन का? नाहीं, ज्यादा नाहीं बीमार हन। अच्छा, वो पेटवा फूला अब खाली नंदोई, गैस भवा ना। अच्छा, हो सकत है। हाँ। चल, अच्छा जात है, कौनो दिक्कत हो तो फोन केहे। चला, ठीक बा। हाँ, ठीक बा। चला, अच्छा भवा दीदी बतावत नाई गए, नहीं तो जानत हू न, कितना ताना मारतेन, का कहतेन, शंका होइ गया रहा। लागत तो नहीं ने, कहत हन तोहन के खिचड़ी पकत का। आवा चला, देखी अब। हे छोटका। हाँ दीदी। गएन ओ जीजा। भले चला गएन जीजा। हाँ, हमहू कहे चला जइहीं, सही रहे, नहीं तो सब जान जइहीं। जानत हू, वैसन चीज है यार दीदी न, कि केतना चोरउबू। और का ना? हाँ, कब ला चोराउब हमसे? हम तो सोचत ही जबई ले इज्जतिया ढकी बा, तबई ले, कि नाई? अपने गाँव सब जानी गए हो भाई है। तो तोपे तही न कि गैस बा, गैस बा। अम्मा आवत ही सरका। सरका दुल्हन रच के। ए दुल्हनिया। का भे अम्मा? हम तो सोचत रहे ना, बताई कि नहीं बताई? बतावा, का सोचत हू? गिरवाई दे, हाँ, गिरवाई दे। हाँ, दीदी, नहीं। सही कहत हू। हम सोचत रहे, हाँ, वो बेबी शोर होत काऊ ना, वही कह दे जातू कि काहे से ना कि पहले के जमाने में ई कुल नाई होत रहा, हमार शौक अंदरे रह गई, ई बिना हम होवाए है अब। बप्पा रे बप्पा, बुढ़ाई दइया गोद भराई हो इनका। हमरे वो कहेन है, हाँ, कहेन है कि फोटो खींच के भेज दो, गोद भराई। बुढ़ऊ सटका हन का, फोन लगाई का? तब का, वो खुशी हन कि दीदी, बहुरान हन बुढ़ऊ। वो खुश हन बहुत। हाँ, बहुत खुश हन। एक ठे और बेटवा हो जाए, तीन ठो हो जइहीं। हाँ, जानत हू तू बेटवा होइहीं, तीन ठो हो जइहीं। जानत हू होइहीं। ए भाई, ज्यादा बोलवावत जिन जात जा, हमार पेट पिराए लागे। पेट पिराए लागे। तार बिटिये हुआ आई बाटई है, लजात नाई है, हुआ दमाद आई रहा, चला गवा, जना कैसे चोराए। कवन चोरावे के जरूरत रहा, पठाई दे होतू हमरे लगे, गोड़ धइ ले होतेन। आई है, बोलतू नाई अपने माई के। कि कंट्रोल रखा। बोली ही, जब बिटिया पतोह न होवही त हमही होवाई बा, तही से कवन बेजाय बा? ए दीदी, जब अम्मा होत हन, हमार कौन जरूरत बा होवावे के? हाँ, तब का लड़किया खेलावे के मन हमार करत रहा, पोता पोती, जब तुसे देता ही नहीं है वो, त हमही होवाई लेब, आपन खेलाउब। खेलाउब। हे दीदी, जाई पापा के फोन लगाए के कहा कि बेबी शावर, गोद भराई फोद भराई ना होए। नाहीं रे बेटी, जिन कहे, करही कैसे ना? काहे ना होए? जा हो तू पापा के फोन लगावा। जाती भौजी। हाँ, कह दे जा। इहे के बहकाए लेहे हस गऊ, तोहरे कहे में होई गई बे। हमार बिटिया बेटवा हमरो ना सुनत हन। बिटिया बेटवा कहाँ सुने, जानत हन बिटिया बेटवा ना कि कैसन हऊ बुढ़ाई देंगे, अब तोहर गोद भराई कराई। तो का भा कह देबू? जौने जे ना जाने तो उहउ जान जाए, पूरा हल्ला होइ जाए गउँवा में। हे देखा, केहू बोलाऊ जिन, तोहई दुइ जनी रहबू, बिटियवा रहे, तीन जनी रही, आ एक आखे उड़ बुड़ बोलाइ लू, जौन राने परोस जानत। अच्छा, कवन जरूरी लाग बा? ए दीदी, गोद भराई भराई ना होए, बताई दे। पाँच जनी कह देबू, आशीर्वाद मिले लड़कवा के हमरे। हाँ, रहे दे आशीर्वाद मिले के, मर जा तब पेटवई में। ए बहिनी, कैसे बोलत हू तू? कैसे बोलत हू? सही कहत हूँ दीदी। के उर्दी के धाल एक झउआ भेज देहे बा रे, एतना डेगची में? पता न के भेजे बा। हम भे है और के भे बा? गोइठा खाए के मन कहत रहा। ना, किसिम किसिम के इनकर खाइन के मन कहता। अबे काल इनका पकौड़ी बनाई खियाए है, तब से आज इन्हें गोइठा बनाई खियाई। दीदी, इनकर बिटिया बनवाई इनकर। हाँ, तो हमार बिटिया बनाए, तू सब चिंता मत करा। हाँ, तो कह दे दाल साल जाए पीसई पोवई बनवाई ओई। पीस ना बिट्टी, दाल धोए ना। हाँ, मैं पीसत हई। हाँ, बनाओ। इनका सब देहे जिन, हम इन तइन खा जाए। अब जवन मन कहे तवन बनवाओ बिटिया से, तू सही से देखा। देखा। तब जा वही बनवावा, चल रे। ए दीदी, पैसो तो हमारे से खर्च होए। आ बुढ़ऊ भेजी ही अपन बनवाई ही ना। कैसन पैसवा तोहार खर्चा होए? हमार बेटवा नाहीं हवे का? तो हमार सब भतार कमाई कमाई तोहई दे का? और के का दे? पूछू एक आखर के का देबा? पहले हमई दे, तब तोहई सबके जौन बचे दे। अरे। हाँ, तो बेटा, उहन के कब्जा में करे हो तो का होए? हमार तो आदमी देबन करे, तू अपन एक झंखा। तोहार आदमी तो पहिले दे। ओकर आदमी दे चाहे ना, गुच्चिया दसवा हमार पहिले दे। लू आठ दे दे, हिलाई लू। पूछू, आई पूछ के एक दिन देखा, मुँह तोहरे थूक दे। अपने मन से तू कह हरक दे पैसो ही। जौन गोबड़ा उड़ा से फूली हऊ ना, पचक जाबू, हम हरक दे तो तोहरे लगे ठेंगवा जाए। बड़ा बेटवा बेटवा करे हइन, उनकरे बगल उड़त हइन ना, अंदर ही अंदर केतना गरियावत है, जानत हिन। हाँ। रोज कहे मादरचोद, मादरचोद। चल आओ, चली। चल, इनकरे मर के लागे जाइए। बरबरात हाथ गन खजनी का गांठ जोड़े हऊ ना, जौनी दिन कीरा परे ना, वही दिन छनछनाबू। अबे मोटकी के जंतु ना आए तू। जब हिस्सा पूरा बिना लड़े ना, तब आधी आवे लागे, डड़वाट डाले, तब मालूम पड़े। गोद भराए त हम कराए, तब रहब तोसे सबसे, काहे घबरा न हो। तुसे न सुनबू का? तुहूँ का लात मारत हा बेटवा, शांत से बैठे ना रह जाता। तोहरे चलतन त कुल सुनत है, कुल होत है। इन्हन न करही त का हमार केहू न करे का, हमार बिटिया करे? कि तभी न वो आइबे। डोलत है, एहर से डोलत है, एहर से लात मारत, ओहर से डोलत है, त बड़ा निक लागत है। अब तू पैदा हो जाबा ना, तब तोहई बताओ कितने कष्ट से तू भा है। बहरे निकरबा त तू तहाऊ ये ननई की नहीं करबा, किचिर किचिर के काव करे हऊ हमें बिना। अब इतना लात मार मार के हमार पेट उलझार के धई देता है, करेजा धंसता। बड़ा खोइहें नुकुन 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 करही। चली।